इतना तेज आंधी हम आज तक नहीं देखेन, का बताई, इतना तेज आंधी आई गई अचानक से। अरे बाप रे, ई का दादा, ई तो बरसहू लाग बहिनी, हमार कुल सामान भीज जाई दादा। मने गेहूं फैलाए रहे, वो भीज जाए, लकड़ी कंडी कुल बहरे पड़ा, कुल वो भीज जाए दादा, का करी हम? अरे दइउ बापा के कोनो और काम नहीं रहा है, अभी तक सब धान बैठावे खातिर तरसत रहा, तब पनिया नहीं बरसत रहे, और अब जब सबके धान उन बैठ के कैसे तो भरे दिए, लागत फिर डुबइहें दक्के खान। दादा रे, जल्दी जल्दी चली घर में, तो हमरे घर के लड़को पड़कन के ना दिखाने के भीजत भाजत कुछ बा कि का होत बा। और का बताई दादा, हम का करे, अकेले परेशान हो गइले। बाप रे दादा, कितना बड़ा बड़ा बूंद गिरत है, थोड़ा सा पाथर है। जाल दे थे जल्दी, पूरा गील हो गई, का बताई कैसे जाई जल्दी जल्दी घरा। अरे हमार बपई हो, ये दादा रे दादा, ये भगवान तू का करियो हो। अरे दादा हो, हम का बताई दादा। ये झिनकुआ, झिनकुआ रे, कहाँ है? अरे दादा रे, का बताई हो दादा, हम बर्बाद हो गए दादा, घर छोड़ के चली गए, नन्हे माई तो मिटाई दीन। अरे बड़की माई, तू काहे ना रोत हो, का भइल बा? देख ले कलुआ, हमार दिमाग खराब है और ना खराब को तू देखात नहीं, भगवान आँख नहीं दीन। मने पूरा भैंसी छपरवा उड़ी गए और अन्ने बपो पुतो कहानी का छुआ थी। बड़के दादा, तू देखे ना, फुलवा चाची के घरा बैठा है ना, जिनको तुम देखो नहीं कहाँ है। फुलवा चाची यहाँ बैठबे करी, हम भतार हो ना उनके। मने बताओ, मने बताओ, जितना घरे लकड़ी कंडा रहा, कुल के कुल एक एक ठो भीज गए। अब मने तनी छाहे नहीं कर पाई ना, और तनी ओकरे ऊपर पल्ली उल्ली नहीं डाल पाई कि चौवे ना भीजे, कुल छपरा उपरा उड़ी गए। उनके दादा ये छाए कि उनके माई ये छाओ, हमारी प्रयास हुआ कुल चीज ढूंढ के। मने अबे सलियो भर नहीं बिछावा के रखे रहे ना, कुल उजर पजर के। आवे दिवा जन्ना जी बताई थे। झिनको कहूँ देखे, ई कहाँ बाटे? बड़की अम्मी, हम झिनको तो नहीं देखे ना। का बे मम्मी, का बे? दही जरा पुताऊ काली हो, तू कहाँ छुछुआत रहे हो? मने देखा रहे बक्का हूँ, पूरा घरा के घरा उड़ी के, वैसे घरा देखा तू का बे? ये अम्मी, देख लियो, हमें उतना ना गुस्सा निकालो, हमार कोनो गलती नहीं है, हम अकेले घरा रहन, इतना किसके आनी आ रहा, हमें डर लागत रहा, तो चली गए उनके बगलिया घरा। पहले पर गुस्सा ना कर, हमार तो किस्मत ये फूटी गया है, तोरे दादा जब से पायन, वो छोटी छुआ थे। तो तू ये बतिया हमें खत्म नहीं बता पाए रहे, तू घरा चली गई उनके घरा। अरे हमार जिज्जी, ई का बा दादा, तोहार पूरा मड़ई उड़ गए हो तोरी भैंसिया के। पन्नी वन्नी नहीं डाले रही जिज्जी, का रही नहीं घरा, ऐसे नियर मने होई गए बा, पूरा पूरा उजड़ गए। अब का बताई ललका, का कही हम, का बताई, हम बहुत परेशान होई गए। कौनो आदमी के दुइये हाथ गोड़ रहल, 10 ठो तो रहत नहीं कि चारों ओर चल ली। हम चली गई खेते में ऊ करे कि जाई वहाँ के कुछ छाया वाया के यही। अब ये घरे आई देखी तो घरे ई हाल बा, मने कौनो एक तिरिन जो हटावा हो कुल के कुल भीज गए। जाओ जिज्जी, मने भइयो नहीं कुछ है कि भइयो भी देख रखे दवा में। अरे बनवरिया, बनवरिया तो और निबोर दे लायक है, का बताई हम उसे परेशान हो गए। एने कल उठक कह रहे देखा कर तो इन्हों छिछुआ निकल दिए रहे। अरे जिज्जी, लड़को का डांट रही थी, जब सज्ञान के नहीं समझे तो लड़को का डांट रही थी, मने वो का कर पाई। वैसे कहाँ गई बनवारी भैया, देखाने नहीं आवे। आज दहिर पुतवा घर आएगा, अच्छे से आरती उतारी तो का बताई, हम पगलवाए गए बहुत। अरे दादा रे, काहे इतना कैसे गुस्सा नहीं हो मुटका? दहिजरा पुतऊ, दहिजरा पुतऊ मांग खाए आयो, घर खलिए देखा तो का हुआ? मने चौवे चंगरवे कहाँ रही है तेरे मुँहा में, जो कुछ छोड़ के गए कुल उड़ी गए? अरे तू है, हमें जानबूझ के छोड़ के गए ना, मट्टू काम रहा, हम चाहत रहे कैसे कुल हुई जाए। देखत ललकी, देखत है, ये कर बुद्धिया भ्रष्ट होई गई भाई, मने ये के तिनके दिमाग उमाग है, अकिलिया कुल घास चरे गए भाई, गोबर खाई लिए हैं। जाओ भैया, मैं तू का खाता, तू आपन घर उजाड़े चाहत हो। मैंने देखा तो कितना सुंदर तोहार घर छपरा और कितना बढ़िया, कितना कैसन हुई है। सही कहा है, मेहरारून के लगे ना धैर्य नाम की चीज नहीं है। पहले मैं पूरा बतिया सुन ले, तब कोई लगे सुनाओ जन सुनाओ कोई। मने का सुन ली, तोर अच्छे जानी थे। तू है ना बहुत गार परल है, एक आदमी कुएर पानी चलाई और दिना भर हमको कहले हम बनाई गार परल है। तो ये चाहत है ना चौवा चांगन ना रखी बेच दी, लूल होके बैठी बस बनाई खाई, ओकरे बाद में घूमी दिन भर। ये अम्मे कौन बड़ी बात है, तो अब घूमा ले। माने जैसे ना, ई जैसे उजरा उजरा देखी तो बहना हमार खुनवा खौलत बा, तब से तू का बताई तुम्हें ना, तुम्हारे कर्म नहीं छोड़म। देख ले मोटकी, पहले हमार बतिया सुन ले, फिर चाहे कर्म छोड़े चाहे ना छोड़े, ठीक? कवन बतिया सुन ली, कवन बतिया सुन ली, बताओ तनी। पैसवा पेड़ो पे लगा है ना, जौन किलो छुएबो फिर से देबो। अरे मोटकी, पैसे पे खातिर तो सोचे नहीं कि ऐसा हो जाए, ताकि पैसा जल्दी से मिल जाए। अरे हमार बपई, ई मनैया एकदम पगलाई गए दादा। पगलाए ते गए हैं, कब से गई थी कि सुन ले पहले बतिया तो चिल्ला। नहीं, नहीं, सुना, सुना, तू का सुनावते? अरे, प्रधानमंत्री आवास योजना चलत है, तो जेकर जेकर घर पर टूट फूट बाटे, तेका पैसा मिलत है 1-1 लाख अपन घर बनवावे खातिर, वो सरकार की तरफ से फ्री में, जानियो। सही में झिनकू बप्पा, तो पहले काहे नहीं ले पाए, कुल घरा फुकवाई दे तब बे। अरे, तो हम करी का? प्रधनवा सार सुनते नहीं रहा, कहा तोहार घरा ठीक ठाक बा, तो कहाँ से तुम्हें दे दी? तो एक हत्ती हम सोचें कि किया जाए उजरुआवे, उजरुआवे, उससे बढ़िया आनी पानी कही हुआ है, तो उजर जाए वैसे। और देखो, अनिया आए, पूरा उजर गया, अब देखवाई दिया, फिर मिल जाई आराम से पैसवा। तब जब ऐसन बात रहा, तो मैं पहले नहीं बता पा रहा, तब से देख देख हमारा बीपी हाई होता है। तब कौनो बतिया सुनती तब तो बताई। ई ई तो बड़े बढ़िया बाटे हो भैया, कैसे कैसे होला हमहू बताइयो। उ कुल छोड़ो बहिनी, तू बदिया में जान लियो, पहले हमें ई बताओ कि मान ली तो छपरवा तो जाए दियो, लेकिन वो गेहुआ हुआ काहे नहीं छाए गई है? वो तो भीज गया है, जौन रोटी चाहे दोनों जनिया ना खाए हुए भात, हम बनाए नहीं रोटी। अरे उ तो हम देखबे नहीं केनो, तू भुलाई गेनो। अरे जब फुलवा चाची देखा दे तो और कहाँ से दिखाई जाई? जाओ नहीं देखो, और नहीं यहाँ खायो।